भाईवा हमरे गए रहा मिस्त्री हेरे, अभी तक आए नाहीं। कहाँ रहि गए? का बा मिस्त्रिया? अरे मिस्त्रिया कहा था कि चलो। हाँ। और तोहरे नहीं समन में तब तक साफ सूफ करो। हाँ। हमरे आए थन। हाँ, तो चला जाए? हाँ, चलो। ठीक है, चलो। वह कुल कइ लिया जाए। ठीक है, और ठीक, चलो। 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 हैया कहाँ जात है? क्या कह रही है? कहाँ है नैया कि वह है? अच्छा। अरे रुक जा, यहाँ से है। अरे हम अपन जमीन भाग के चल, मारा खच से गटइया तोहर कट जाए बच्चा से। हम नहीं पता है कि हमार जगह ये कौन है। हाँ। जाओ। अरे तनिक बढ़िया से खोद, जैसे सुअर लोटत है। भाग जरा जब मार दे, हम खोदी से बढ़िया से अपन। हाँ, बढ़िया से खा। हाँ। वो देखात ना है का करित है, अपन निये खोदित है और का करित है? अरे तो मर्दे सामी अपने में खोदबो कि हमरे में खोदबो? तोहरे में कहाँ खोदित है? हम बनाए पर केकर हुआ? घर हमार हुआ और केकर हुआ? घर में हम रही थे तो तू हमरे पिछवे नहीं खोदबो? तो तोहरे पिछवा कहाँ से खोदे हम? अरे रहे तो भैया जिए खाई दो इतना। ये आतंकवादी जमीन हुआ। आतंकवादी नहीं, हाँ। आबादी हुआ। हाँ, तो अपन आबादी हो ना, तो अपन लेबा। ऐसा? आबादी अपन आबादी हो, तो अपन भरित है, ऐसी खोदित है। आवत है, चोर चुहारी आवत जात है। ऐसे जाते तो मुँह घेते मरो, तू घर में नहीं है चोर चुहारी। अरे यार, तो आगे से नहीं जाए चोर चुहारी। ठीक है, अपन घरा तो सुरक्षित रखा चाहते, हमारे घरा बिलाई जाए नहीं, ये तू चाहत है, बताइए, ये चाहत है। यार, ये बहुत हाँ, का है का? हम अपन घर सुरक्षित रखो, हमारे घरा बिलाई जाए। बंद करो, बंद। ना, हम खोदब। बंद करो। का बंद करे? तोरे सब चला जा, हम अपन काम करे दियो। बेटा, कुल बंद करो, तोहरे नहीं बहुत बुराई हो जाई। जा, चला जा तोरे सब, अपन हम काम कर। क्या सुन बताई? भौजी तो अपने बुलाए। जा, तहूँ लठिया लेके आओ। लाठी का कर कुतरा वाली है इसका। तो कुतरा मार दी का? भाग दे, नहीं मार दे कुतरा सब पर। अब बहुत हो गया तोहार, अब इनके सबके बहुत हो गया। मार तो, ला तो, मार, मार तो, भाग, भाग। अब एक काम करो, बताई, हमहू चलो 10 मिनट कमवा रोक दियो, हाँ। हमहू चलो एक टाइम बैठ जावा जा। अब उन्हें जब चला जइहें, तब फिर से कमवा चालू करी। चल। हाँ, चलो। कुदरवा तो ले ले। हाँ, कुदरवा उठा ले, चलो। ए, वनहरे गए भाग। अब तुमसे कह रहे हैं, भौजी बुला लो, काहे ना लेके आए? भौजी ना आए, गई समूह में। ठीक आओ। गई ना समूह वाली। अच्छा, ठीक है। मीटिंग में आ गई। इतना बनावे तो नाहीं देत। आप बताओ, ये घर के सामने हमार और निये सब वहीं डालत हैं। आप चलना, वहीं बैठ के रखावा, हाँ, जो माने वाले हैं नहीं, नहीं लगी। चलो, देखा जाए, उन्हें पुलिस उलिस ना बुलाए हुए, तो फिर से चलो, नैया खोद के लिया जाए, ओकरे बाद जुड़वा लिया जाए। तो हाई मारत हो डर के। चलो, चलो, देखा जाए, उन्हें पुलिस उलिस ना बुलाए हुए, तो क्लियर कर लियो। हाँ, चलो। चलो। ऐसी ना चलो, ऐसी ना चलो। हाँ। ये रास्ता पनौती है। कैसे चला जाए? चलो। पीछे, पीछे, तो बगलिए से काहे जाओ? चल, चल। ई का करत रे? अरे, का करत हो का? अरे ना, एका धई दी था। हाँ। झगड़ा उगड़ा होई तो बहुत लंबा केस बनी। अच्छा। हाँ। कितना इतना लंबा? हाँ। चूतिया नहीं के। तै सारा झगड़ा करावत हो। खोदी। हाँ, खोदी, यहीं से खोदी। अब के क्या है, तब के गटैया मार चक्कर कट जाई। हाँ, दोबारा। भाग्यो ना तू। अरे यार, तोहार हो मने ना खोदी। तब क्या करो, नहीं हाँ? मनवा। ई का तोहार हो मने, तू आपन देखो, ना, ना, राज, राज, कैसे हमर रोक लियो? अरे, अरे, कट जाए अब भाई। हमर रोक लियो ना। अरे, कट जाए अब भाई। देखो, अरे, रोक, रोक। रोक, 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 बताई, रोक। सुनो हमार बात तो सुनो। हम तो आपन तो गेल लियो, तोरे घर में चोर ना जा पावे। हम हो जी खाई कि ना जी खाई? हम हो तो गेले जो हमरो घर द्वार है बाबू। हम बहुत झगड़ा बवाल नाहीं चाहित, सुख शांति तो तोहरो न बुझे। हमरे भाई के ब्याह है, नौता नाहीं दे, नौता चाही कि नाहीं चाही? बता दे। नेवता उतक नाई बात है। हाँ, तो तू आपन घर से जोड़ लियो, तो हमको कुछ चाही कि नाई चाही? चाही, लेकिन तू हमने का रहिए मुन देबो? ये रास्ता रहा, ये रास्ता ना रूनो। तो हमार तहार जमत पटत रहा, तब छोड़े रहन। अब हमार तहार नाई जमत पटत है, तो वो का करे रहा? अरे यार, तो रहाई दे बहुत वो ना काहे रहाई दी? हमार तहार जब जमत पटत रहा, तब हम जब समझौता में जानो चले दिए थे। अब हमार मन ना है, हमार तहार नाई जमत, तू आपन देखो, हम आपन देखी बाबू। तू जोड़बो ना? हम जोड़बे बाबू। तो ठीक है, जेसीबी बुलाओ रे, फोन लगा, जेसीबी बुलाओ। चलो। हाँ। 2 बीघा खेत तोहार हम खनाई। ठीक है, ठीक है। अब कुछ कहीं ना है। ठीक, ठीक। मजाक में ना ली है का? हाँ, ठीक है। का तो सुन यार। हम का होई? तो तोहरे खोदाई लेबो ना। अरे, ए जगत, पाटा कहिए, पाटा। सही खोदाई नहीं है यार उनके। भाई ना, कहा था जितना करत है। हाँ। चलो देख लिया जाए हमरे। तो ठीक है, देखा जाए। खोदो। खोदो तू। हमरे खोदो। जेसीबी लगाए पे है। हाँ। हाँ, खोदो। तब नवस थक गए न यार, नहीं के तहू ने सोहर घच करा है कि लाओ एकदम से कटे की खोदाई दी तनी भर। हाँ, हाँ, बड़ा होशियार। का बरे, काय हाफत है? तहरा हरिया हरिया कुल साफ कर दी। के? जोनी नैया खोदत हो। कैसे? जेसीबी से। बात सारे। हाँ। देखियो, तू का तरह ना खोदी खोदाई लीस। चल, चल। चल, जल्दी आ रे। चल तो। तो पूरा खोदाई डाल। अब सारा और झूठ निकला तो तुम्हारा लकवा से मारबो का? का देखा? अरे रुको ना, हो सकत खोदाई लिए। तो चलो देखा जाए। सुनो, हमरे ओकर नैया खोदाए के जब घर बनवाओ तो, हाँ। तो हमरे के खेतवा खोदाई ली। हाँ। चलो, चलो, देखा जाए। चलो। हाँ, चलो। चलो। ये पूरा खनाई दी था। हाँ, हाँ। वो नहीं खेत हुए, एका पूरा खनाए के पूरा ये बढ़िया मछरी मन जियावा दे। अब बोल दिन कुछ तब बताई। अच्छा, कहूँ उनरे आए ना जाए, वो कुछ कहा है ना? कुछ नहीं कह पाई है ना, तो मेरे का सकते। उन्होंने कहा, "हरियो पूरा कराई दिया हो।" चाहे ना दे, चक्कर पानी भर जाए, मछली पड़ गई तो क्यों ना पूछे जाए, वो क्या कर गला है, वो जाल मारो, बस काम होई। अरे खेतवा हमारा उनका ना है, मुकदमा उकदमा ना कह दियो। कुछ ना है मुकदमा उकदमा। हाँ? कुछ ना है, 1000 रुपया घंटा दी तो का करे करती? सही कहा हो रे। हाँ, हाँ, सही से। ए, बंद कर, जेसीबी बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो। का करा? का करा? का करा? का करा? काहे? का करा? बंद, बंद। जा पड़ो। का भाई? काहे खोदाए? नैया मैया काहे हमार, अरे नैया काहे खोदे? तो काहे गए यार, तो खेतवा काहे खोदाए? आज तो हमने गड़ा ना खोदा। काहे? वैसे खड़ा है। ए, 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 रुको। मार लो। मार रुका है। अरे मार। अरे, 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 झगड़ा नहीं करो। अरे तो बताए। सुनो, सुनो। काहे मारी? कहाँ कितने नहीं खोद का? हम नहीं जानी। चलो, हमारे चलो, चलो। चुप बताई। रुक जा, चुप। हाँ भाई, काहे लड़ा तो बता। जैसे देखो, यहाँ में कहीं नहीं है। सुनो बताई, पहुंचा तुरंत मारे लागे, देखबे करे ना। सही है, मारे। राइस का हमार जमीनिया बा हो, तो ओकरे जमीन में कहा तुम घर बनवाओ। घर बनवाओ ना पाए ले अपन तो मैंने एक बित्ता जमीनी में ये पूरा 2 बीघा खेतवा खोदाई लिया। वो जमीन तो जमीन होता है। अब तू काहे मारत हो लेके? हाँ, तो चुप रहो। अरे, बहुत झगड़ा ना करो, झगड़ा ना करो। देखो, तोहार हाथ भर एक जमीन चालू रहा। करो, चालू करो, तो चालू। मैं नहीं खोदावा गए। तो तू 2 बीघा यार, हमन के खेतवा खोदाई लेबो। अरे, वो खोदाए गए। सुनो, बनाओ। अरे, पूरा किधर है यार? वो रास्ता रहा, वो रास्ता रहा, वैसे चोर वोर आवत जात रहे, तो हम कहला का यहीं रूम बनवाई दी। ये छोटके भाई के बियाह है, आज मेहरवा वहीं रही, एक नाते हमका वो बनवाई दिया। तो कौन गलत किहिस? तो गड़ावा कहाँ खोदा हो? तुम्हारे माँ जमीनिया कहाँ खोदा है? यार, नहीं के गड़ावा का खोदा, जमीनिया हमार हुआ। कैसे तहार हुआ? कैसे तहार? कोनो प्रमाण पत्र है, बताओ। तोहरे पास कोनो प्रमाण पत्र है, बताओ तू ही। हाँ, है। जो दिखाओ, दिखाओ। जो दिखाई, सुनो। सुनो, यह जमीनिया के हमरे नाम से नसबंदी भय है। नसबंदी की नसबंदी रे? अरे वो चकबंदी। मारो ना, दूर से बताओ ना, मार। जब जमीनिया भय रहा कि जब कट जाई, तब दोनों जन के आधा आधा हो ही जाई, तो हमार तो लागे लाग पूरा हरिया खोदाई दिए। मछरी जियाई। तो मछरी अरहरिया प्यारा, हमारे में तो मछरिया प्यार, तो हमारा अरहरिया प्यारा है। सुनो, सुनो। फचफचाओ ना ज्यादा, सुनो। परत है। हमार जैसे देखो। हाँ। मनरेगा जेसीबी लिहा है, तुहूँ पेलिहा, हमहूँ पेली। पेला चाहे जेका पेले, लेकिन बाबू बिन ना खना। है ना? ज्यादा ना बोलो। चलो, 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 तू चलो। सब अपन अपन खुदाई। सुनो, मनरेगा तीन अंगना, जेसीबिया चार, और दो ठो बैठो, छः। तो तहार मना का का? चला, चला, का? ज्यादा दिक्कत यह है कि निकाल लियो यहाँ से। हाँ। नहीं किया लगे। तो चलो। जाओ, तोहरे प्रधान के यहाँ जुटो, हम आई थे। मेरे हाँ, हाँ, जाओ, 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 हाँ, जाओ, जाओ, जाओ। देख लिया। हाँ, जाओ, जाओ, जाओ। पक्का है? हाँ, हाँ, जाओ, जाओ, हाँ, जाओ। हाँ, हाँ, जाओ। निपुर जाबो अब तो भाई। जाइत है जेसीबिया, जाइत है थाना में सीज कराइत है जेसीबिया। जाइत है सीज कराइत, थाना जाइत सीज कराइत है जेसीबिया, उसीबिया बंद कराइत है, जाइत है। अब सीज कराइत है, अब कि जाइत है थाना। हाँ, जाइत है थाना, अब कि सीज कराए, चलवाए नाहीं पइबो अब। जाइत है। झगड़ा तो बहुत करा गए, नहीं? लेकिन भैया, बहुत मेहनत लागत है। अगर वीडियो अच्छा लागे तो हमार चैनल सब्सक्राइब कर लियो और ज्यादा से ज्यादा जने देखो। तो रो आई गया। लाइक और शेयर कर दीजिए अगर आपको वीडियो अच्छा लगे। फिर आगे भी वीडियो अच्छा बनाएंगे आप लोग। और अच्छा लागी तो सब कुछ कह लियो यार।